फुलौना जिज्जी, ए फुलौना जिज्जी। का भे पुरबहिया? अरे जिज्जी, ओ बिजली विभगवा के जेई आ है, वो कहत है जे बिल नाई जमा करबो तो एकर लाइट कट जाई। चलो देखी, मरत हैं, लाइट नाई देते, अब बिल वसूले पहुँच गए। जिज्जी, ए जिज्जी। का है पतरका, तुहैं का है? जिज्जी, हमार लइटिया काट दे जिज्जी। ठीक है, चलो देखी, आज बवाल हुई, बगैर नोटिस दिहे कैसे लाइट काटे। आओ सब लोग, आपन आपन बिल जमा कइ दियो। पहले ई बताओ कि पतरकी के लइटिया काहे काट दिहो? न तो वे कहे रहे कि जौन है केबुल बिल हाफ और घर का बिल माफ, और ओकरे बाद जौन है ई कौन नियम तो ये सब करत हो? नेतवई काव कहे रहे, वो हम नाई जानित है, सरकार का आदेश है, सब बिल जमा करो। अब की वोट मांगे आवे दाढ़ीदार तब बताई, हमें इनका चूतिया बनाए बनाए वोट ले ले लिहे। फुरई जिज्जी। सहियम जिज्जी। जेई साहब, एक महीना के बिल कितना भा? 300 रुपया भय। और ये बताओ, कै घंटा लइटिया दिया था? 8 घंटा। 24 घंटा में तो 8 घंटा लाइट दिया था, यानी कि एक महीना में यहाँ 10 दिन तो हमन का खाली लाइट दिया था। तो सरकार जौन आदेश किया है, वही तो दिया। तो महीना में यहाँ तू जौन है 10 दिन दिया था, और तरवा जौन है, पेड़वा गिरे से टूट गया रहा, तो 2 दिन हो जौन है लइटिया नहीं आ रहा, तो एकर मतलब तू महीना में हमें 8 दिन लाइट दियो, और 8 दिन का, और वही हिसाब से तो 80 रुपया तोहार बना। हम लाइट दियत रहेन, अब तू लाइट ना पाओ तो हम का करी? अब जौन 2 दिना तरवा टूट गया रहा, पेड़वा गिरे से, ओकर लइटिया ना आए, वो 2 दिन तुहें काटे के पड़ी। ई नियम कानून नाई बाय। तो ई नियम कानून बनाओ, जितना लाइट देबो, उतना बिल पइबो। हाँ, चलो भागो लाइन मैन यह गाँव से ही, बड़ा बवाली गाँव है भाई। सर जी, पहिलन कहन ना है आप कहिया, वो बहुत बवाली गाँव है। चलो भागो ऐसे, चलो भागो। ठीक कही जिज्जी, ऐसा वैसा मनमानी बिल वसूलत हैं। हाँ जिज्जी, बहुत बढ़िया आज जौन है जवाब दिहे हो जिज्जी। चलो एक दिन सभे मिलके और एसडीओ के लगे जौन है और तब शिकायत करा जाए। ठीक है जिज्जी, बताओ तहिया चला जाए सब। हाँ फुरई जिज्जी, और सभे चला जाए मिलके पूरा गउँवा, ओकरे बाद इनके शिकायत करा जाए, ई मेर जौन है उल्टा सीधा आय आय लाइन काटत हैं। ठीक है, चलो अब सब घरे चला जाए।